राम रे राम, एनकर देखा, साँप अपन खूब इलू उलू होत बा। अच्छा, ई त घर हम फोड़ के रहब, रहा नहीं जात बा हमसे। चला, जब हमरे सास पतोह न पटे, ना इलू उलू होत बा, त हम केहू न पटे दे। अबे रुका, बतावत है, दिमाग लगाई अबे। चली, पहले फोन लगाई थे। हेलो, हाँ राम खेलेवन बहू, और बतावा का हाल चाल बा? ठीक बा। अच्छा, काल बहिनी तोहरे घरे गए रहे, तोहरे पतोही के तनिको हमें संस्कार निक ना ला। हाँ, अपना बैठी रही, "अम्मा तनी ई करे आवा, अम्मा तनी ऊ करे आवा, अम्मा तनी ऊ करे आवा।" भाई ने, और हमरे पतोह के देखा, हमार पतोह खटिए पे चाय देई, खटिए पे पानी देई, खटिए पे खाना देई, भले हमें संझा सुबेरे चार लात मार देई कासे। नाही बहिनी, हमरे पतोह नहीं, केहू पतोह ना बे, तनी नगर हमार पतोह बा। ए राम खिलावन, सुना, ऐसे जिन करा बहिनी, अपने पतोहे तनी ध्यान दे, जानू, ऐसे नहीं सबकर पतोहे बिगड़ी हैं। अपने पतोहे ध्यान दे तनी, ध्यान ना देत हऊ, आज बनाए बनाए खियावत हऊ ने, बिहान उहे पतोही जब खटियो के मांगी, तब दे। एक बात सुना राम खिलावन बहू, हाँ, तोहरे पतोहे के देख के सबकर पतोह ऐसे बिगड़ जाएंगी। हाँ, यही मारे कहत हई, देखा हम झगड़ा ना लगावत हई, हाँ, हम झगड़ा ना लगावत हई बहिनी, यही मारे कहत हई, अपने पतोहे के एकदम जबरदस्त शासन डाला। और का, खाना बनवावा, पानी बनवावा, खटिया पे ऐसे ना सुने तो दुई चाटा मारा करा संझा सुबेरे। हाँ, तब देखा, सास हो तो सास के ना रहे के चाही कि जैसे तोहइन पतोह बनी रहत हू, ई हाल बा। हाँ, हम्मे देखा करा, हम एकदम राज करी थ राज। भले चार गारी संझा सुबेरे हमार पतोह दे देते काहे, लेकिन बहिनी हमार महारानी पतोह बा, रानी हमरे पतोह नहीं, केहू पतोह बा ना। और का? हाँ, तब का न? राम खिलावन बहू, एक बात सुन ले, अपने पतोह के टाइट कई दहू। हाँ, अब बहिनी तनिको संस्कार ना बा तोहरे पतोह। काल्हि गए न तनिको नमस्कारी, न गोड़ धरेस, तनिको कुछ ना। और अम्मा हो, तनी चहिया बनाए के ले आवा, ले आवे के चाही उन्हें। तन तोहई कढ़वाए रही, और तोहऊ कूद कूद, फुदुक फुदुक कूदत रहू। हाँ, एक बात कही देते ही सुन ले, अपने काने डाल ले। अब आज के बाद ई देखे के न मिले, ताकि हमरो साइड पतोह ऐसे होई जाए। हाँ, सुन लू कान खोल के। हाँ, अब दोबारा ऐसे देखे के न मिले, जान लू। हाँ, हमरे पतोही के जोड़ मिलाऊ तू, हमरे पतोही के जोड़ मिलाऊ, हमार पतोह नंबर 1 के बा। अरे बहिनी के, बुढ़ऊ के, हाँ, बुढ़ऊ मार रहे बेलन वेला। नहीं, बुढ़ऊ के गलती रहा। मार ना रही तो कुकुरे के मार दे, उनके लग रहा छटक के, जानू। तोहर गलत फहमी बा, जानू ही राम खिलावन बहू। हमरे पतोहे के कैसे कहू जी, हमार पतोह इतनी नगद के बा। हाँ, लेकिन एक बात बा, जानू राम खिलावन बहू, अपने पतोहे पे एकदम ध्यान दू, गजब। हाँ, हाँ, ताकि एकदम सास के नाई सास रहे, पतोहे के नाई पतोह रहे। ये उनकर नैहर थोड़ी न बा। हाँ, त और का सबके हुकुम चलइहे। तू सास हो, तू उनकर हुकुम चलावा। ओ नाय, जानू? अच्छा, चला ठीक बा। अच्छा बहिनी, चला ठीक बा, रखत है जानू। हाँ, जात है काम करे, हमहू तनी जाई कुछ कइ ले, और हमरे बतिये ध्यान दहू तनी। हाँ, देबू ना? हाँ, ध्यान दहू। तबे नहीं तो ऐसे ऐसे मनबढ़ हो जाई तो हम पतोहिया बहिनी, हमारे हम घर ना बिगाड़त है। हाँ, चला रखा। हाँ, मजा आई। जब संझा तांडव मची, सवेरे तांडव मची, तब मजा आई। जब हमार घर ना सही बा, हम केहू घर सही ना देख सकी, हमहू केहू घर ऐसे सही ना रहे दी, ठीक बा ना? अब जब सास पतोह एकदम ककर झव झव करिहैं, तो इलू उलू निकर जाई, कुल फेंक देइहैं बाहरे। चली काम वाम कइ लेई।